या बड़की जिज्जी, सुनत बाटिउ, बहुत तेज भूख लाग बाटे, आ कुछ खाना वाना बन के हो तो दई दियो, खाई लेइत। अरे तो हम तो कब्बे से नाई कहित बाटी, जेकरे जेकरे भूख लागी हो, जेका खाए के मन होए आए खाई लियो। त तोहरे लोग कानी कहाँ रहाई लियो। आ रुको, अब्बे हम निकारित है खाना, रुको। हाँ जीजी, निकार दियो, हम खाई ली, फिर ओकरे बाद में ना हम बनाई तब तुहू खाई लियो। और 9 बजे वाला बा, भूखान तो तुहू हुअबू। हाँ हाँ हो छोटका, लेकिन का करिए, बनाई देबे तबे तो खाबे। अये छोटका, बूढ़ा कहाँ बाटी? आ सासू अम्मा के बोलाई दियो, खाई लियो नहू, नाई तो फिर बाद में बोलिहे, कहिहे कि हमें नाई दीन है खाना, हमें नाई पूछिन है। हाँ, अब जनबे करत हूँ मुनमुनई है, तो से अच्छा जावन हूँ बोला लो और खाई लिए। बोलाई के आयन है जीजी, अबे उते होइहे बस। लाओ रे बड़की दुल्हनिया, लाओ, लाओ खाना दे दे, खाई लियाई, ओकरे बाद जाए के बाटे खेते हम्मे, तनी सरसों उखाड़ लाई। अच्छा अम्मा, आओ, आओ, हरियन बैठो। कहूँ नाई आई वाई भी, लाओ दे दे। हाँ, नाई तो यहर वहर करत है। इही लाओ दे खाई, भूख बहुत तेज लाग बा। अच्छा ठीक बा अम्मा, वहीं बैठी जाओ जहाँ तहार मना का है। अइहे चूल्हा पे की रोटिया उतार दिए, ओकरे बाद हम तोहरे लोग के खाना निकाल दीत बाटी, खाई लियो। लियो अम्मा, बैठी जाओ, खाई लियो बैठी के अस्थिले, तब जाओ खेते बारी। हाँ हाँ रे बड़की पतोहिया, बैठित बाटी। बरई तो लाग। लियो, दोनों जनी खाई खाई बताओ कैसन बना बाटे। आ चटनिया पीस के धरे बाटी, ही मोबाइलवा में देखे रहन कि नया मेर का चटनी पीसे का, तब बनायन है वह मेर के। त दोनों जनी खाई बताओ चटनी कवन मेर बाटे और खाना कवन मेर बाटे। रुका, उ जौन करहिया बाटे उ आड़े आवत बाटे तनी नहीं, त रुका, तहार थरिया ठीक के बैठत नाई बाई, हर कई लीत है। रहाई दे जीजी, हम कई दिहन, हाँ, तू उठबू, आ तू रोटिया उहा सेक के उतार दियो, आ जल्दी से हम खाई के, ओकरे बाद बनाई थे तब तू खाओ। ये बड़की दुल्हनिया, तनी भर पानी लेके आओ, पानी। लियाओ अम्मा, पी लियाओ। करे बड़की दुल्हनिया, कही तो बाटी अगर ते ना रहो, तो ई घर के सहेजे वाला केउ रही नाई जाई। आ ये नहुन के जौन ते मुड़ी चढ़ाए बाटे, दुई ठी बिटिया बाटी, और नहुन के, आठ ठू तो देवरानी बा वहू के, कुलिन का मुड़ी चढ़ाए रखे बाटे ते। और ते ना रहबे ना, कहूँ चली गए, मान लो नैहरे वैहरे, त पूरा काम ऐसे कैसे परा रही जाई, कौनो करे वाला ना रही है। अरे ऐसन बात ही नाई बाटे अम्मा, अरे बाटी नाई छोटकी, अरे उ बहुत नीक का संभारी लियली। अब हम बाटी तो नाई करे दीला, सोचिला उ रहे तनी अपन हाथ गोड़ का नीक का बना रहे सुन्नर सुन्नर। अब हम तो करते बाटी। देख ले रे छोटकी दुल्हनिया, देखत बाटे केतना नीक जेठान तोका मिली बा, ऐसन तो बहिन नाई हुअली। हमार किस्मत नीक रहा अम्मा, और यहाँ आई के तो हमार भगिया चमक गए। नीक नैहर और नीक ससुराल मिला, बहुत नीक बात हुआला, मने बहुत भाग्य का बात हुआला। हाँ, देखो केतना नीक का रहली, इनका लोग केतना नीक का रहा, देख के ना हमार करेजा एकदम से कुहकई लागत है, खुरुचई लागत है कि कैसे इनके लोग इतना नीक का खुशहाल से रहत बाटी। हाँ, ठू हमार पतोह बा, दिमाग खराब करे रहली मारी के, अम्मा पानी लई आओ, अम्मा दाना लई आओ। यहाँ एकर दुई पतोह बाटी, एकर मोटकी कैसो कई के चढ़ाई दिया का, तो एकर घर फूटब तो निश्चित बाय। लेकिन पता नहीं, एका हम बहुत दाई कोशिश करेन चढ़ावे के, लेकिन ई चढ़त ही नाई, कवन ऐसन दिमाग लगाई। चलो तनी भर आग लगाई थे, देखी थे। करे बड़की पतोहिया, खाना बनावत बाटे ते, आ हम त रोजई देखिला बेचारी ऐसे गर्मी में उसीज उसीज के खाना बनावैली। आ ये छोटका, तू नाई कुछ कराई पावली, उ देखा बैठ के अपन ही सबसे पहिले खाती बाटी। या भुसनहिया काकी, तू काहे ऐसे देख के जरत बाटी तब आए? अरे हमार घर के लोग हुए, हम खियाइत बाटी त बैठ के खाती बायू। हाँ, नाई त आ घर रहत हन त हम अपने बहिनी बैठाई नाई खियावत रहन, वैसे बहिन मान के हम खियाइत बाटी, त तोहार काहे करेजा दुखात बाटे? अरे बड़की पतोहिया, ते तो एकदम से सीरियस लई ली है, हम तो मजाक करत रहन। त तूहू तो काकी सीरियस लई ली, हमहू मजाक वही करत रहन। एकर घर फोरब बड़ा मुश्किल का काम बाटे, यही छोटकी के लागत है तनी बस चढ़ावे पड़ी। का भयो भुसनहिया काकी, का मुड़िया लटकाई लिहो? आओ तुहू बैठो खाई लियो। अरे नाही नाही हो पतोहा, तू खाओ आ खियावो बहिनी, हमरे नाई भूखी लाग बा। पतोहिया हमार नीक नीक खाना बनाए रही, उ काव कहलिन पनीर के सब्जी बनाए रही, आ उ छियाना बनाए रही, त खाए पी के तब आई थई, हमरे भूख ना लाग बाटे। अरे हमार पतोहिया बहुत मानैली हम्मे। अच्छा अच्छा, ठीक है बाटे हो भुसनहिया काकी, नीक है बा तहार पतोहिया तुहे नीक के मानैली, पनीर के सब्जी खाई है। आ सुबेरवा के तो तहार पतोहिया आए रही यहीं, आ कहत रही कि हम जाइत बाटी चटनी पीस के आ भात बनाई के धई देब, गर्ज कही तो बूढ़ा एक बनइहे और खइहे। हाँ, नहीं तो हमसे ना बनाई जाई, हमार तो कलाई दुखाए लागत है खाना बनावत बनावत, काम करत करत। अरे अच्छा अच्छा, हमें तनिक देर होत बाटे, जात रहन दूसर ओरी, यहरियन आई गयन है। अब वहरियन देर में पहुँचब ना त कहीं कहाँ कहाँ रह गई हो। हाँ ठीक बा, हम चलित बाटी। ठीक बा भौजी, पाए लागी भौजी, चलित बाटी पतोहा, चलित बाटी। खरे बड़की पतोहिया, ते तो का अब की बड़ा बढ़िया सबक सिखाई दिहे है, हाँ, घर फरनी। अरे एकर नाम रख दिए के चाही घर फरनी। जकरे घर में जाई तकरे घर में आगिए लगावे के वथुस जाई ली। हाँ। हाँ अम्मा, सही कहती बाटियो। तब तो इन्हें बेइज्जत कई के भगाई दिया ना अम्मा। देखत नाई बाटी के हकलाई के भागी हैं। हाँ ओ जीजी, सही कही है। आ ये जब आवेली ना, तब हमहू कैसे चढ़ाई हैं, कही हैं कि तहार मोटका भौजी नीक नाई बाटी। आ ई ऊ, अरे हमसे बहुत नाई करइलिन तोहार, लेकिन हम कहिलन जा तू आपन घर सम्हारो, हमार घर सम्हारे खातिर हमार जिज्जी बाटी। औ नंदिया से दूनस कहिहैं, अरे सोचेनी कैसे न कैसे इनके घर में अगिया लागे, चाहे जैसे ही लागे। अरे जाए दियो, इनके लोग के कमवे ऐसन हुए। हाँ, ऐसन लोग के परपंचे में बजबो तो बजले रह जाबो। अरे तो कबो इनके लोग के बाती चढ़ाई चढ़ियो ना। हाँ, नहीं तो अरे ये ना बहुत का कहाली ना, एकदम नागिनी बाटी, नागिन। हाँ, जेका सपो के दूध पियाई दियो ना, तो उहे तनी भर एक दाई सोचेला डसत के कि दूध पियाए रही। आ यह तो उहे नहीं सोचती कि केकर घर फोरी थई, केकर घर नाई फोरी थई। हाँ, अरे इनके हाथ से ज्यादा काम अपन ही घरे पुरियाला, लेकिन नाही, अपनो घर तूरे आई गई बाटी। हे बड़की दुल्हनिया, चल हम खाना खाई लिए बाटी ना, अब हम जाइत बाटी खेते। हाँ, तोहन कुल काम वाम कई के अपन घर में रहेव। ठीक बा अम्मा, ठीक बा, जाओ। या जीजी, खाना एकदम नंबर वन के बनाए बाटी, बहुत नीक खाना बनाए बाटी। अब तावा का गरम गरम रोटी उतारत खाओ ना, बहुत सुअन सुअन लागला, नीक लागला बहुत। अच्छा, हले एक ठो और ले ले तब रोटिया। हे नाही नाही जीजी, अब नाही खाए पाइब, अब जाइत बाटी, है खाए भए बाटी, जाई तनी भर घर में कुल समसोच कई दिए और झाड़ू बहारू कई दिए, ओकरे बाद तू तब तक खाओ ना जीजी। अब आइत बाटी, तब बर्तन धोवाई दीत बाटी। अरे रहाई दे बर्तन वर्तन धोआवे के, जाते घर में जा। तू खाली घर का काम करो, हम ई खाना पानी ई कुल देख लिया बाय। अच्छा ठीक बा जीजी। चलो बहिनी, हमहू खाई लेई, ओकरे बाद कुल काम धाम कइली, तनी भर आराम करी, एकदम थकान होई जाला। झाड़ू बहारू कुल होई गए बाटे। हाँ, देखी कहाँ है ये छोटको, नाई बिलगात बाटी। छोटको! का भई जीजी, का भई? अरे, हमार तो कुछो नाई भई, तुहैं का होई गे, काहे मुँह लटकाए बाटियो? का बताई जीजी, यह तोहरे देवर खत्ती बनावत रहन, मछरी जरी गए। सुनी ए जेठानी, जितरनी मछरिया। ए दीदी सुनी। हाँ तो बोलो। सुनी ए जेठानी, जितरनी मछरिया, पड़ि गइल नून ढेर, जरि के भइल करिया, बलम दिहे, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। सुन देवरानी कहाँ रहे धियनवा, सुन देवरानी कहाँ रहे धियनवा, बून के बनावत रहू का तू नयनवा, जे जरि गइल खनवा का खइहे फलनवा, जे जरि गइल खनवा का खइहे फलनवा। बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। कैसे जरि गइल खनवा का खइहे फलनवा, कैसे जरि गइल खनवा का खइहे फलनवा। अरे बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, का होई गए? आय? अरे कुछु नाई अम्मा, कुछु नाई। नाई कुछु गन्हात रहा त हम दौरी दौरी आयन है। अरे अम्मा, कुछु नाई है, मछरी तरत रही त उहे जरी गा है। अच्छा अच्छा, त ओका फेंक दिया, दूसर बनाई लियो। हाँ अम्मा, उहे हमहू जाते रहन कहे कि ओका फेंक दियो और जाओ दूसर बनाई लियो। नाही अम्मा, हम डेराई गए रहन, हम कही अब तोहरे लोग बोलो ना। अरे इतना छोट छोट बात खट्टी थोड़न बोल जाला, इतना बेकार हमरे लोग के समझ लिहे बाटू तू? आय छोटकी पतोहा, इतना बेकार हमरे लोग बाटी? नाही अम्मा नाही, हम नाही समझे रहन ऐसन कुछु, बस हम कहेन एक दाई जीजी से पूछ लियई। अरे ठीक बा, नीक करी वाई पूछ लियो, जाओ अब जाओ तू ओका फेंक दियो, और हम जाई थई दूसर हम तर दीत बाटी नीक के।